लो डॉक्टर साहब, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठी यहीं, बैठी। डॉक्टर साहब, हमरे कान बहात हवे और दर्द रहत है कान में। कान बहात? हाँ। अच्छा। चला, या पेट सफा, हर रोग दफा तो। माँ, पेट नहीं खराब है, का रखे रहा। क्यों रे? अच्छा, कान आए। हाँ, कान आती है। ले, या ड्राप, तीनों टाइम दुई दुई बूंद डाले का है। हाँ, हाँ, या ठीक है। एहमा गोली छह ठे हैं। एहमा? एक दारे में सब खाए का है। एक दारे में? हाँ। ठीक, जा भैया। पैसा? पर पैसा ना देबा का? पैसा लेबे? पैसा, हाँ, ले। ले। चलो, आज के खर्चा ले। और डॉक्टर साहब, जय राम। जय राम, जय राम। आई, बैठी। या कहें? बताई। बहुत बड़ी तकलीफ है। कौन तकलीफ है, बताई ना। अरे, ये जुकाम जाने 5 दिन से करे आए, का बताई, बहुत तकलीफ है। जुकाम करे है? अरे, जुकाम करे, पानी सही माँ बहात है, मुँहे तक आ जात। मुँहे तक आ जात है? कुछ दवाई सवाई दे, बहुत तकलीफ है जाने। दवाई है। दवाई है? चिंता न दे के ठीक हो जाए। अरे, ठीक हो जाई, ठीक हो जाई। हो जाई। या का देते? या गोली आए। ऐसे का हो? तब है तो तुहाँ मूड़ के पीरा पटाई। मूड़ थोड़ी क्यों पिरात है? हाँ। जुकाम आ करे। अच्छा, जुकाम वाली आए, हाँ, अरे। जुकाम। उल्टा दई दे है। उल्टा दे के मर जी। नहीं यार, उल्टा ऐसन काहे दे? डॉक्टर आहन या देखा, I card बनवाए हन या। हाँ, वो तो सब ठीक है, वो उल्टा दे दे रहे। नहीं, उल्टा नहीं। ये का देते? या दवाई है, एका तीनों टाइम सुरके क है। या? हाँ। सुरके का दे, खुद बहात है, एका सुरके से का होई? खुद बहात है। नहीं, एका सुरके से पटाई। अरे, खुद बहात दूसर दे, या न, जावे नहीं कहीं अंदर, बहात नहीं अंदर से, तो बाहर आवत, कहाँ जाइए? तू आ डॉक्टर जौन देत ह, तौन तू ओका लौटा देत है। अरे, कुछ गोली सोई दे, ये सुरके कहते खुदो निकलत है, का सुरका? अच्छा, गोली देई। हाँ। ले। सही है देवे कुल। ले, होई गले है, जा कैंची आज लाइन के नहीं आन, बिसर गए ना। पटा जी माने। पटा जी, पटा जी। चला ठीक। पैसे देहे पड़त है? पैसा देहे परी, पैसा दे। अरे, पैसा देखी लिया है। कुछ लौटी? अब का लौटी? 100 रुपया देहे ओत्ते ये वहाँ। गोली के? अउ का? लौटावा कुछ। अब का 100 रुपया देबे भाई? हो गया, सब्जी है घर हम। अउ का? हियाँ का करबा खड़े होइके? जा घरे में आपन गोली दवाई खाए। अब इत्ता देहे, इत्ते में लौटउबे। लहाए देहे 100 रुपया हमार। अरे डॉक्टर यार, दवाई दिहिन ही फ्री में थोड़ा दे। राम राम डॉक्टर साहब। राम राम, राम राम। आई बैठी। अरे होइगा, बैठे तो रही नहीं, आ गए साइड पर। कैसन चलेन? होइगा, अब का बताई, बहुत समस्या ही है समय पर। कौन समस्या ही बताई? दई दे हमहू के गोली दवाई कुछ। काहे के? का बताई, है समय में रोज जजमानी में बोलावत है, इतना ज्यादा हमारा तबीयत खराब ही है। का होइगा? अरे न पूछा, बहुत ज्यादा दस्त आए होते हैं समय। अच्छा, दस्त परत है। अरे पूछा। कनेक्शन। ये दस्त से अब ऐसे का कनेक्शन है, तू एक लगाते है? अरे हाँ, पता चलत है ना, तोहार या उदकत है, झटका मारत है। तो हमारी वो नहीं दिखावा कि झरता है हमारी। झरता है, अच्छा, रुका, दवाई देई थी। कौनो निकही दवाई दे, जौन रोक ले यार। निकही, हाँ, देब निकहिन। वो एक जन दूसरे जन खेन गए हैं, तो बिटनी साल के दई दे रहे, और तबीयत खराब हो गई वहाँ से। हाँ। हाँ, तू निकही दे दे, तुम्हारे बारे में बहुत सुने हैं, सुने हैं तू। अरे, हम बहुत दूर से पढ़ के आए, हियाँ यहीं से खोले हमन ना। हमार ये आईडी कार्ड है, देख के हम जान गए। हाँ, या हमका मिला है ना, सरकारी हन हम। हाँ, दइ दे निकही दवाई। हाँ, या। जजमानो परेशान करे हैं साइड पर। हाँ, ले या गोली एक बार में दुई ठे खाए का है। एक बार में कलुई कलुई कौन गोलियाँ देते हैं, बहुत बड़ी जनाती हैं। हाँ, या हार्ड ही तो है, पतला परत है ना। तो ऐसा तो ना हो कि पूरा रुक जाए। नहीं, रुकी नहीं, या बढ़िया कइ दी तोहार एकदम। वही जब देखी केहू के खा के चेक करी का होत है। ओहमा से ना रुकी तो एहू का खा ले है, एहमा से। ये काहे के देते हैं? यह दस्तई के है। दुनहु आही मने है ना? हाँ, दस्तई के आही दुनहु। ठीक है, होइगा। अब चेक करी का होत है, देखी। अब और आए परी? होइगा, अब त एका खा, ना पटाई त फेर आए। ठीक है, होइगा। पैसवा ना देबा का? पैसा लेबे पंडित से? अरे पैसा त चाही। कै रुपया दे देई? 100 रुपया होत है। हाँ, तो हमरे लगे इतना है। इतना ही देबे? अरे हो के पंडित हन, कुछ समझा, तुम्हरे यहाँ के हम कहियो कथा वथा सुना देब ना। ऐसा ना है? हाँ। ठीक है, होइगा। कुछ परहेजा है? हाँ, हेमा के परहेज है। तब बताई कुछ। परहेज होइगा, खाना पीना में कुछ नहीं आए। परहेज यह है कि थोका फूंकत के ज्यादा तेज से बल ना लगा। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, होइगा। ठीक, होइगा, ठीक है। ठीक है डॉक्टर साहब। ठीक। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। आई बैठी, बैठी। यह है कि थोड़ा बहुत तकलीफ है, खाना पीना नहीं खा पाई मैंने। खाना पीना? हाँ, सब बंद हो गया। तो इतना दांत पिरात है, का बताई अब। ऐसन दांत पिरात है? लेकिन ऐसन दवाई दे कौनो कि एकदम ठीक हो जाए, बिल्कुल एकदम चीनी हो जाए। देखी धउन का है दांते में तोहरे, फैलावा धउन। दांत त तोहार कड़ाई चुका है। हाँ, वो तो पहले से बचपन में कड़ाना। कड़ान है ना? तो ओका उखाड़े परी। या का करते? उखाड़े परी, उखाड़े परी। के नहीं है, कुधो पान ठे जामा हवे, दवाई गोली दे, यो कुल ठीक हो जाए। उखड़बउबा ना? अरे बिल्कुल नहीं। अच्छा चला, दवाई दे देई। हाँ, दवाई दे दे कि आराम मिल जाए। तो हई जनते नहीं है का कम दवाई दे। अरे जानी थी हो, देखी ता। किसी में चलते हैं, पेट सब और डिस्कोरिन जी चलते, ये का करते हैं? हमका दांत की दवाई चाहिए। ता हैं कि डेट एक्सपायर त नहीं आही। दिखाता नहीं का? देखा। चश्मा लगा लेते, बिना चश्मा के डॉक्टर बन गए, भला बताओ का कहियो। ले या दांते में डावे का है, एका थोर थोर पिए के, हाँ। पिए के? हाँ। एका मान लो एकदम पटा जी, एकदम हाँ, हाँ, पटा जी, पटा जी। फिर सब कीड़ा मरी जी दांत में। हाँ, हाँ। हाँ। ऐसे पटा जी है ना? हाँ, पटा जी। अगर दोबारा? नहीं, नहीं, अगर कौनो दिक्कत होत खाबे पीबे में तो फिर आ उखाड़े परी। उखाड़े परी? हाँ। तो फिर होई चली हम? हाँ, होई चली। पैसा? तो सरकारी आहे ना? पैसा का करबे? सरकारी कहाँ? घूस नहीं, पैसा हमार दवाई त देहे हन। ये तू सरकारी है, ऐसन थोड़ी दवाई पैसा मिली दवाई देवे त। के कहा रहा? अरे गाँव वाले के सरकारी यहीं बढ़िया दवाई करते हैं, यहाँ नहीं। अरे तू पैसा सरकारी ऐसन थोड़ी कि यार भूखा मिला, एक भूख या अरे तू उहा तू लइके चले गया यार, डेक्सोरेंजो फ्री मार।